जवन बोले के रहा बोल दीन, अब एका का जान थोड़ा एका दिखावत हा हमका। अब ना, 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 बयान होता। नहीं होई कि बयान जो दे के रहा दे दीन। और आत्माराम किहाँ एक बोरा चीनी गिरवाए रहे, फर्जी गिरवाए रहे का बोला, गिरवाए रहे कि नहीं? उनके भात परा रहा तब गिरवाए रहे। भात। तोहका अरे देबै नहीं तोहार काका। जय दाएं के राशन रुका बा, ओका हम तय दाएं के राशन तोहका देब, लेकिन थाने जिन। का हो भैया, राशन लावता है का? हाँ काकी, राशन तो लावत है। अब अकेलन का कि सबके आई? नहीं, सबके देहे यहाँ कहा था, आपके ऊपर से राशन में कम आए बा। कैसे भगवती गाड़ा करता है भैया, राशन कम देता है। का करी? चल भैया, हमारो देख जने यहाँ देखी, कह दी पावे तो पावे, नहीं तो हमारे वैसे नहीं। हाँ, हाँ, जा देख ले, नहीं तो जौन मिले कोई वो न मिले। रवा सब करे हो जाता है भिंडी, तो कहीं एक जौन आटे फालतू भुलात ना बा। रवा ई करुआ ये देखो पैसा जाए, एको पैसा मिले हमा। रवा सब यह करे हो जाती है, रवा ई भिंडी आटे। का हो भाई? राशन मिलत है बेटवा 3 दिन से। जा ले आवा, कहा थी तो घपला कर लेता है, देबे न करे। जा ले ला ले बेटवा, तब एक करा। अरे तो हमार हिस्सा खा लेंगे रतनवा। ना, सुना था इसे सब ले आवत है, कहा था घपला कर लेता है, जा बच्चा ला ले तो भिंडी तोरा करे होती है तो हो जा, का करी। राशन वाला है। भिंडी ना तोरत यार, रसने बिना अलग से मूड़े पे चढ़ी रहा तू। नहीं, जा लेता बेटवा। जा तहिलावे। हाँ, जा लेता आवा। का कोटेदार? हैं? बढ़ा दिया का? अरे, 3 दिन से राशन बंटत बाटे, कहाँ रहा अबे तक? हैं? अरे, कहाँ रहे? 3 दिन बंटत है, 3 दिन होए, 4 दिन होए, अब राशनवो तो आपे लेबे करब का, अब समझिए नहीं अरे, रहा। जब राशनवो ना आया है, सब बंट गवा, तब देबे कहाँ से? राशनवो ना आया है? हाँ। हाँ, तो हमार से यूनिटिया कहाँ का? अरे, जब राशनवे ना आए, देबे का, कहाँ से तोहका? यूनिटिया का करी? अरे यार, कोटेदार पगलान त ना आया तो? पगलान ना, 3 दिन से राशन बंटत बाटे, केहू देखाए ना पड़े। तो का हमार राशन उठा के दूसरे के दे दिया का? राशनवे कमावत है हुआं से। बंद हो गया का? या कोटवे बंद कर देन का, ता राशनवे चुक गवा। का चाचा? राशन ना आया है बिल्कुल, 3 दिन से बंटत है, तू सब कहाँ रहा थे? अरे चाचा, हमरे खाए चाउर ना आया। अरे अब चाउर ना आया है, का करी, हइये ना आया है, देबे कहाँ से? अच्छा ये बताओ, चाहे हम 3 दिन से बंटत है, मान ले हम कल ना जान पाए, भियन जाने को भाई क्यों रहन ना, आज हमका जान तो सवारी वारी के कोनो तरह होती हुई, तोरा राशन ना आने, हमार सबके हिस्सा राशनवा गा कहाँ? राशन जब बंटे लागत है तो पूरे गांव में जानत हुआ, सब जानकारी हो जात है। अरे जानकारी हो जात, 3 दिन, 4 दिन जब मनई पाए तबे आए, समय पाए तो। अरे अब 8 दिन हम जानत हुआ खोल के ना बैठा रहब कि राशन 8 दिन हम बांटब। मनई के मजबूरी रहे तो का करबे, जो ना आगे पीछे ना दे सकते। हम कुछ ना जाए कोटेदार, चाहे अपने घरे जा, हमारा राशन चाहिए, बस 5 यूनिट के राशन चाहिए हमारा। हम कहा थे राशनवे ना आया है, देबे कहाँ से अपने घरे से? इनके पास मतलब तू राशन ना देबे? वहीं से कम आवत है भाई। अरे राशन कैसे कम आवत है? राशन कार्ड बना का हुआ, सरकार यूनिट ना दे के भेजत है, बतावत है तू? का यूनिट दे के भेजत है? बतावत है कम आवत है, तो कम आवत है तो सब कहूँ थोर थोर पूर करा, काहे के एक एक बोरा लाद देता देखी थी। जे आई को पहले जान थोड़ा पर लेके चला जात है। हम कहा थी, हाँ। ए मोटवा से देखा थे, दे दे हैं। अरे बाबू ठाकुर एक ना है, अबे ठाकुर देखे एक बोरा लाद के ले जात रहन, और मैं तिवारी देखे एक बोरा लाद के ले जात रहन, उनके कई यूनिट है जोन सिया सियान बोरन में ठेल देता, हमरी ना समझ में। अरे तो उनके सबके यूनिट सबसे ज्यादा बा। ज्यादा बा तो जेके कम बा, उहू के दे, हमका राशन चाही तो चाही। हम सब अब ही राशन वासन है ना। राशन है ना, अब बंद कर दे है, राशनो ना बा, अब अगले महीने में लेहा। रह जाए के उपचार हम करी। हाँ, जा उपचार करे, जौन करे खो। ए चाचा, हमका दे दे राशनवा। अरे कहाँ से दे दे? हइये ना बा। अरे उनका ना दे, हाथ ना दे, हमरे खाए चाउर ना, हमरे नान नान लड़कियां हैं, का खवाउब हम? अगले दाए लाई लियो। अगले दाए ना चाचा हो, राशनवा दे दे, जानता है बहुत उम्मीद कई के आई, और जानता है इतना महंग चाउर रहा, कहाँ से पाउब, पैसा ना आया, कहाँ से खरीदब बतावा? तो का राशन लेके आए, संझा कहीं चली जाओ, जानत हो, आपे लेके चली जाओ। और राशन ना आया है। तो ना आया जान ले। कहाँ से देबे, अपने घर से देबे का? अरे अब जानत हो, अपने घर से जान ले, तोका दे देता है, बाकी और राशन वासन है ना आए। चलो ठीक है, हाँ। शाम के केहू के लिया फिर आओ। केहू के लिया के दिन आओ, आप अकेले चली जाओ, लेके चली जाओ। हाँ। चलो ठीक है। नहीं तो राशन वासन अब बिल्कुल ना, कम आवत है। चाहे मुला देखा, परेशान जिन करा करा चाचा, हमरे रहत ना चाउर गोहूँ, कम से कम हमका रसनवा दे देवा करा। रसनवा असल बात करी का, जौन सदिया बियाहवा जानत हो पड़ा रहे, ढेर रसनवा जानत हो, ओहमा चला जात है। चला ठीक है, हम अउबे संझा। हाँ, ठीक है, हाँ, चला। ठीक है। माई, ए माई। हाँ। रसनवा ना मिला। रसनवा ना मिला? कहा था चुक गा। चार दिन से छुछुआत है, कहत रहे कि जाए के राशन ले ल्या, नाही गया। तो का करी, हमका बिगड़े काम चले, कैसे मिले रसनवा? अब तो कहा था खतम हो गया, रसनवा कम आए रहन। रसनवा कम कैसे आ रहन? चला देखी। चला देखा दे बाबा, आवा। चला। भाई, ये बाटन कोटेदार। कहत है कोटेदार। हाँ। कहे के लड़कन के रसनवा ना आइले है हमरे। अरे रसनवा 3 दिन से राशन बाँटत है। आ केहू देखाबे न करिहे त का भाई रसनवा जानत हुआ हम हफ्ता भी देबे? हम कहत है 15 दिन बाँटे। हुआँ से सरकार हमरे लड़कन के राशन देहे बा, सबका हिस्सा देहे बा, त तू का कइ डारत है? जब रसनवा चुक जाए त हम देबे कहाँ से? हम कहत है सबका दे देते, जे जे नाहीं पहुँचत है तो उनका हिस्सा तो रहा था रसनवा। उनका हिस्सा का, कितना तो राशन चला के शादी बियाह में जानत हुआ। अब हम शादी बियाह में नाहीं तो जानी तो। दादी मरी रही तो कहे एक बोरिया चाउर दे दिया, तो हमन तेरही उरही बरे दे के इनके ना आए और शादी बियाह के ठेका लग बैठा। तब रसनवे ना आए रहा, देबे कहाँ से? नहीं ना आए रहा, हाँ। तो उतना तू घर में चुन लिया घरे रहा। और का घरे से दे देबे? सुना, शादी बियाह अब का जौन देत अपने घरे से द्या, बोला जौन सरकार हमार राशन हमार हिस्सा देबा हमारे लड़कन के द्या। अबहीं राशन खतम बा। राशन तो चाहे बिल्कुल ना आए बा। तोका देख परे चाहे जैसे तू हम कहते हैं, ये आगे इंतजाम करब तो। हाँ, ये ना यार, देबे कहाँ से अपने घरे से? अपने घरे से। अपने घरे से कोटेदार ना दे यार। हाँ। काहे ना दे? मेहरारू जो ना हुआँ पर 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 कहे आके रच के 5 किलो लेके आया है, 35 किलो राशन मिले तो 5 किलो जो रसनवा रहा, वह दिन गया है। कहाँ दे यार? 5 किलो दे यार, 35 किलो राशन मिले के चाहिए। अब उतना ही आवत बा। कैसे उतना ही आवत है? तुम कानून पढ़े है, का बताओ? 5 किलो राशन एक मनई के मिलत है। अगर मेहरारू आप ले आए आओ ना, तो पानी उतार ले। हाँ, हाँ, तुम अब के लिए आया, जा, जा, हाँ। जा। जा ना। इनकर जबरदस्ती बा। इनकर जबरदस्ती सारा जात हो, हिस्सा खा लेत हैं सबका। और जब इनकर जबरदस्ती बा, राशन हमका चाही, चाहे कैसे करा। बिल्कुल। कोटेदार, राशन हमारे लड़के के राशन, हमारे हिस्सा हुआँ से आधा। राशन जब बटे लागा करे, सूचना मिल जावा करे कि आके आप लइ जावा करा, अब 8 दिन राशन ना बटे। हम कैसे ना बटे 8? हियाँ 10-10 दिन बाँटत है, 8-8 दिन बाँटत है। 10-10 दिन हमारे ससुरारी में राशन लइ जात है, 10-10 दिन, बताओ। हम कहत है सबके अलग अलग नियम बा। तोहरे खिए का अपने नियम बनाई बाटे। हमारे खिया जितना राशन आए, उतना हम दे पाओ। तो जितना बेचत है ना, सब पता लागत है। लइ जाके केवारी दुकान पे धरत है, वही गड़वारा बनिया खिया धई चलावत है, हमका सब पता नहीं लागत है, टेम्पू लद लद जात है दुआरे से। झूठ है, अफवाह जिन उड़ावा। अफवाह ना, हाँ। सारा राशन खा ले, जा कंप्लेन कह दिया, अबहीं जा कह दिया। इनका जबरदस्ती बा, नहीं चलावे। हम कहा थे कंप्लेन वाली बात क्या, ये सोच के आया तू सब? जा हमरे पर कंप्लेन कर दे। हाँ, बेच के घाइन क्या है? हाँ, जा। बेच के घा नहीं है। अब हाँ, तो हमारे हमका आज राशन चाहिए बस, हम कहा थे राशन ना आया है, देबे कहाँ से? तू अपने घरे से। अपने घर के कोटेदार दे हो, हम देई। हमका सरकार देत है का हमारा राशन कार्ड ना जब बा? सरकार दे, तब तोका हम देब। सरकारे देत है, तब की दे दे, बताए दे, चीनी आ रहा, साला चीनी घोर के पी लिया, कहे जो नाटे खतम हो गई चीनी, हम कहे ज्यादा चीनी की बात। चीनी एको तोला कोटा में आवत ही ना बा हमरे सबके। का गौना के सब ढो ढो लग जाता है, अरे ठकुरैया में रहा, हम जात रहा। ते नहीं खिया ना आया, ठकुरैया के लग रहा। अब नाव लग पुराई तब ठीक है। हाँ, हाँ, वो बता दे, नावे बता दे। नाव बता दी, बता, हाँ। हमका पता ना लागे। का तोका पता लागे? आत्माराम ठाकुर खिया गिरा है, बतावत है, एक बोरी के चीनी गिरवा दे, कहे उनके भात परी रही ही। आत्माराम तो उनके हियाँ भात परा रहत था, एक बोरिया गिरी है। अबे ले कहता है, औता तोरे कौन भात परा है? हम लोग भात परा के देबे। हाँ, जब तोरे भात परे त हमका बताए, एक बोरिया चीनी के दुइ बोरिया हम चीनी गिरवा देब। तो इनके तरही हम काहे ना चौरा जात? इनके तरही में बे जिया तहाँ कौन इनके तरही में चाउर गिरवा अरे, बूढ़ी माई मरी रही। तो कहाँ बूढ़ी माई अबे मरी यहाँ? हमार माई है, इनके सास। तो मनाए दे, अंत तेरही में भात में देत बाटे, हाँ। हमरे कर्जे में नाय दे। तब राशन ना आए रहा काकी। देख ले। ले, ले, हाँ। तब राशन हमरे राशन नहीं आ रहा, अब की जानत हुआ, तेरही परे, भात परे, तो 4 दिन पहले बताऊ, हम गिरवा दे। ले, ले, इनका 4 दिन पहले बताओ। हाँ, राशन सब बेच लेता। सारा जनता बेच खाता है, जात हुआ। कंप्लेन करे। तू जा, अबहीं हमरे ऊपर कंप्लेन कर दिया। जा, जा, सब तू जा। जबरदस्ती जा, जा। ऐसे काम न चले, हमारा फिर राशन चाहिए, ऐसे न जानता भाई, ये कहियो दुआएं करे यहाँ। हाँ। हमरे घर एक मनई खाए के मारे, ऐसे बतावत है। तू जब राशन जब बटाई लागे, तो आवा करा, तुरंत तोहका राशन ना मिले, बताया हमसे। हम कहते हैं, तू अब 8 दिन बाद तू अउबिया, चौथे दिन अउबिया, तो राशन ना मिले। 3 दिन तो नॉर्मली नियम है कि राशन बंटत है, 3 दिन में पूरा कोटवा खाली हो जात। देख ले। ना उल्टा चलता ना, से 3 दिन बटत राशन। काहे के ना आया? तो तीसरे दिन ना पहुँचे हम आज सबे दोपहरे। तो रसनवे ना रहा, तीसरे दिन तो जब पहुँचे जानत हो, रसनवे चुक गया। तीसरे दिन ते कई चुन के चुक जाता है, चढ़ाई के दिए गौना वाले, तोहका भागब पल्ले आइए का जान ला, जितना तू गमन करत आई राशन ना, सब तू उगुल देबे का जान ले। जा गौना वाले के लिया आए, हमरे ऊपर चढ़ाई कर दे, हाँ। जा। इनका डेर दाव नाहीं, इनका डेर दाव नाहीं, बेईमानी पुतारू बा। एका कहता कि हम बेची थे, एका काहे कबूल नहीं करते? अरे, तो बेचत होई तब कबूल करी कि बिना बेचेन कबूल कर ली? करबे, ये ना जब थाना में उगलवाइए तब। ना, ना, ठीक है, तो तू थाने में पहुंचवा दे। जा, हमरे पर FIR कर दे, हाँ, जा। चला। FIR करा। हाँ, जा। इनका पत्रकार को बुलावा दे। मीडिया वाले बुलावा। हाँ, हाँ, बुलवा ले मीडिया वाले का। हाँ, सामने से बोल दे, हाँ। बुलवा ले। इतना कमन कहे हैं ना, सब दे देंगे। मोबाइल बुलवा ले, बुलवा ले। मोबाइल जब एक वीडियो से बयान करा बता। ना, ना, ठीक है, बुलवा ले। चला। अब बोला। अब का बोली? भगवती पतोह आ रे, ओकर राशन काहे ना दे, कै बजे बोला यहाँ? कौन, कौन भगवती पतोह? अपने गाँव के बाटी, भगवती पतोह ओकर राशन, हाँ, बोलत रहा, सुनत ही। ओकर राशन कहाँ? जवान बोले के रहा, बोल दी ना, बेका का जानत हो, एका दिखावत हमका। अब ना, बयान होता। नहीं होई कि बयान जो दे के रहा, दे दी। और आत्माराम किहाँ एक बोरा चीनी गिरवा रहे, फर्जी गिरवा रहे, का बोला, गिरवा रहे कि नहीं? उनके भात परा रहा, तब गिरवाए रहे। बात। हाँ। हमरे बूढ़ी माई मरी रही, एक बोरी के चाउर कहे रहे, देखो, ओका काहे ना जाई हूँ बोला। तब राशन नहीं, ना आए रहा। वाह, देख ले भैया। हाँ, हाँ, ठीक है, तू। देख ले, हाँ। इनके जबान लड़बड़ा क्या है? एमा सब रिकॉर्ड होत बा। नहीं, नहीं, पूरा रिकॉर्ड कर ले तू। अब तू जाबे जेल बस, तो ठीक है, हमका जेल भेज दे, ठीक है। तो भैया, 3 दिन के तो राशन हम ना पाए, तीसरे दिन राशन आए ही, राशन ना पाए ही, कोटेदार कहा था राशन खत्म हो गया है, बतावा 10-10, 20-20 बने के राशन गए कहाँ? अब अहे कहा था राशन खत्म बा। हाँ, चला ठीक है, तू कह दे यार, तो रिकॉर्ड है कि इतना मनई पाए ना, ना, एक राशन गए कहाँ, एक गवर्नमेंट भरे अब। ना, ना, ठीक है, ये गवर्नमेंट भरे और का हम भरबे? बेईमान, हमेशा बेईमान, हर एक महीना में बेईमानी देखा, एकर सब बयान ही भाई है, एक हम तुरंत थाने में FIR ना, ना, जा, जा, थाने FIR हमरे ऊपर कह के, जा। कोटा के राशन चाउर खा खा बउरान है। जब राशन जैसे बटै लागे पहली तारीख के, तो पहली दुई में आ गया तो राशन मिल जाए, नहीं तो राशन ना मिल तो तोका सोचना ना दे के चाही। हम तो पूरा ना दे। तीसरे दिन तो आवत है। काट ले भाई। इनके पाँच जने हैं, कहे के यूनिट राशन? पाँच जने यहाँ तो 1-1 किलो, 5 किलो तो बना पाँच जने का। ले, ले। इनके कोटा से हमारा देखा। इनका मतलब, ये जने के 1 किलो आवत है। हाँ। काहे कि सब लाई तो देला या तो 1 किलो खाई ना। नियम बदल गया है, तोका पता ही ना है। वाह देखा। तब नियम बदल गया। सीखा। जानत हो। हाँ, सरकार 5 किलो देता है। ये बांटत है, जे कोटेदार बांटत बा, ओका पता बा। तो है, भद्रा ना उतरवा लेन तो बताया, अब हमरे सबके यहाँ पल्ले पड़ गया, तू आँखें चढ़ गया, सब हियाँ आए के जानत हो, जौन धमाल करत है, जानत हो, जब कोटवा जब बांटत हो, ओका पता लागत है। हाँ, 1 किलो का दे है सब सरकार। भुसवा निकाल निकाल देता, तो ओका पता लागत क्या है ना? जितना आए, उतना दे पाओ, चाहे अटाए, चाहे जिन अटाए। हाँ, चला, ठीक है। लेकिन सबको वही नियम लगा दे, 5 किलो देता, तो सबका 5-5 किलो, सब कटवा। हाँ, उहे या बाटे। हाँ, चला। जब पूरा राशन ना आए, जब बोरा भर भर दे, आए, नहीं, चला, चला, तू थाने चला, बताई। जा, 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 जा थाने। जा। तीसरे दिन उहे 3-3 चली, 8-8 दिन हम राशन बांटी, ये सब महीना महीना में आवे, इनका सबका राशन देई। जा FIR कर दे हमरे ऊपर, देख ले। काकी कहाँ हलबुलान जात क्या? अरे सुना ताऊ। ना देता तो का करी, अरे का सुना ताऊ। जाता है थाने सब। बतिया सुना। हाँ, का कहता है? अरे हम कहत है थाने जिन जा, तोहार रसनवा आहे, तोहका रसनवा मिले, गीत गोहार जिन मचावा। दू दू तीन तीन दाएं तो होई गवा, तो का करी? तोहका देबे नहीं तोहार जाय दाएं के राशन रुका बा, ओका हम तय दाएं के राशन तोहका देब, लेकिन थाने जिन जा। तो कब देबे? बस भियान आई जाए, हम दे देबे। दे देबे? हाँ। बेचत तो नहीं ना? नाही काकी, बेचत कहाँ है? बेचत तो रहत है, अरे बेचत हवे नहीं, का करी? थोर बहुत मान ले, उ तो मान ले, थोर बहुत बिकिन जात है, जौन है, बस यही से थोर के दिक्कत आई तो थोर थार बेच लेवा करा, और तो दे देवा करा, जौन हमार सरकार हिस्सा देत है, तू तो सभे गबन कर लेता, तो करी का? तोहका रसनवा मिले, बस अब गीत गोहार जिन मचावा और जिन थाने ओने जा। चला फिर हमका राशन दे। हाँ, तोहका राशन मिले। हाँ, राशन हमका दे दे। चला। चला।